अब बहारत बहारत थकाई लाग गए भगवान हमरे। का बताई, मोटकी काई कहिया आए हथिया, मेला देखे गए हैं। ई नाई जाने घरे केहू नाई ना, कैसे बनइहैं खइहैं, काउ करिहैं। है जान लियो भैया, एकदम हमरे आज थकाई लाग गई बा बहारत बहारत जवन बाटे। सबेरे से उठा हई, बनाया, माजा, धोया और अब झाड़ू लगावे चलत हई। हम कहन बहार वहार दी तब जाई गोरुअन की ताई बरसीन वरसीन लाई जवन बाय। अरे का भैया बनवारी, अभी है कुल बाकी रहि गा, बहरना टहरना करई का? आय, अब चूल्हे काम करबा का लागत है? और बहरवा के करे? गेहूं वहूं काटे ला है भाई बा, सरसों खेते में है, झरतिया है। आय, लेकिन तोहरे कहाँ गई? आय भैया, तुहसे झाड़ू लगवावत हैं, बलावत हो, अब्बे मन के हम बताई थी, केतना मन के जवन है तिजरिया पकड़े है, हमरे बनवारी भैया से झाड़ू लगवावत हैं। इहे दिन देखे बाकी रहि गा रहा का भैया? अरे नाही गजोधर भैया, वह घरा ना आए ना, बीमारी में आए, गए हैं मेला देखे। ललकौ दखिनहा वो मोटकनी हथिया गई बाय, उहे सबका बटोर के लइके गई बाय भैया, मेला देखावे। चैत राम नवमी गए हैं नहाए हथियो मोटकौ, अबहीं ले घरे नाय पहुँची हैं, 2 दिन होइगा। बतावा, ऐसे करे के रहा उनका? जानती हैं सरसों गेहूं काटे लायक भई बाय, सरसों झरत रही ही, मुला मानी नाय होय। अरे काव करबा भैया, अपने सबका यही मेहररुआ जाति चाही जौन दिन देखे पड़े, और नहीं तो केहू के गांव भरे में हिम्मत ना रही कि हमरे सबके सामने मूड़ी उठाई चले। अब ये नहीं जाति चाही जौन करे पड़े, ये नहीं जाति सुअरियन के। हाँ, बतावा, अपनो गए हैं मोटकना और हमरे एक जनिक लइके गए हैं। वनसे कहे रहन मेला देखे ना जाइस, हम जात है ड्यूटी पर, अब आऊ तो सरसों काटे चलब सबेरे के टाइम। मुला मानी नाय, चली गई वनही मोटकौ साथे। और भैया, जब हमरे अम्मा बोला थी ना, तो कहिहैं बुढ़िए भतार काटिन बैठे बैठे बोला थिन, तो वनही बुढ़िए बेजेदार रहा थिन, और अपने सोन मनसेधुए, तब कहिहैं माँ मनसेधुआ मारत है, गरियावत है, बोलत है। ये तो आए गई अगर आज ना, तो यह जान लिहा भैया, हमसे बुरा केहू हुए ना, पकड़ के झोंटा उनका, ऊ मार मारब, ऊ मार मारब, कांच निकल आई। ए भैया, वन्हना के चक्कर में ना रहो कि वन्हने यह गेहूं चलिहैं कटइहैं, सरसों पिटइहैं, सरसों कटइहैं। चलो अपने सोन चली, वहीं सरजू किनारे नहात होइहैं और या तो मेला देखत होइहैं और नाही मड़ी पर्वत पर गए होइहैं टहरे। चला ही तीन चार जगह हेरी, कहूँ ना कहूँ तो मिलबे करिहैं। ये गदई है, ऐसे करे के रहवन हन का? अरे हाँ भैया गजोधर, तू सही कहत है। चलो अपने सोन निकरी, वहीं घाटे पब्बे मिलिहैं सरजू किनारे। अरे हाँ चलो भैया। अरे भैया देखो बनवारी कहूँ देखाती है उनके सवन कि नाही। अरे गजोधर भैया, हमहू तो कहूँ नजर ना आवती है सुअरिये, कहाँ चली गई, कौने बिली में घुसर गई। अरे भैया, हमहू तो कहूँ नजर ना आवत यहाँ एक्कौ, कहाँ गई। अरे भैया, यही ना देखात हुए तो चला चली अपने सब उधरिया हेरे, जहाँ मेलवा लागत है। अरे ऊ कौने तरफ बा भैया, जहाँ मेलवा लागत है ओ बनवारी? अरे भैया गजोधर, यही बार चला, यही बार गए होइहैं वनहन मेला देखे, ठीक है, और अब्बा वहीं देखइहैं अपने सबका। अरे जीजी, एतना टेम होई गए जमाना है, और अबहीं अपने सब घरे ना चलेन। हमरे एक जने ना, अगर हम चलबे तो देखियो हमार कौन हाल करिहैं। हमें ना मारिन जान लिया तो कौनो ताजुक नाई ना। अरे बहिनी दखिनहा, तू का करे इतना चिंता करत हो? अगर कुछ कहिन तो हमसे बतायो, ठीक है? अरे हाँ जीजी, गेहूं कटाई, सरसों का कटाई माटी यहाँ जवाना है, सरसों झरत रही है हमरे खेते में है। हमारा जान लिया भात दरा है, आज 2 दिन होई गए यही अपने सान मेले घूमत टहरत है। यही सब रिसिया लागत तोहन के ऊपरा, यही से हम जरी थी तोहन का देखे। हाँ, कहूँ घूमे जात थी तोहन ना, तो बस वही टहली में जरा लाग रही, वही टहली में। कहूँ आनंद से टहरी न पावे जाए तो थोड़ी एंजॉय करे जाए बहिरे, तो तोहरन सबके भाषा सुन सुन जरा कच्चा होई जात है। का घूमे टहरे मिली, यही से हम बरी थी तुहूँ का देखे दुइनो जनी का। हाँ, कहूँ लइ नाय जाए के मन कहत हमार। अच्छा चलो जीजी, कहाँ चले कहत रहू? मड़ी पर्वत पे? चलो घुमाई लाओ मड़ी पर्वत पे। अब ना बोलिब, चला। हाँ, रोज थोड़ा आवे के मिली, अब आज निकरी है, चला टहरिन घूम ली। हाँ, चल रे दखिनैया, चल। चल ललकी तहूँ, घुमाई लाई मड़ी पर्वत पे। अरे बनवारी भैया, वनहन यहू ओरिया नाय नजर आवत हैं, कहाँ चली गई? यहाँ चला मेलवा में देखी हुआँ मिली हैं, मोला लागत मेलवा मा से निकर गई वनहन। अरे हाँ भैया गजोधर, हमहूँ क लागत है, हम तो जान लिया एकदम थकि गयन, अब कहाँ जाई, हमार हाथ गोड़ बहु पिराए लाग। अरे जीजी, अबहीं केतना दूरी पड़ी मड़ी पर्वत, हमार तो गोड़ पिराए लाग। अरे बहिनी चला, अब ज्यादा दूर नाहीं ना, पहुँचे वाली है। का बताई भैया बनवारी, हमार तो एकदम जान लिया हथवा गोड़वा अब हाड़े हाड़ टूटे लाग दर्द के मारा। तो एतना कहियो चलित ना। और हुआँ गवा घाटे पर से हियाँ आयन, हमार हाथ गोड़ एकदम भंग होइ जात बाय। अरे का बेटवा बनवारी, हियाँ कैसा आहे तोहरे सब? मेला देखे आए है कि केहू के हेरे आए है? अरे सुखे काका, तू हियाँ कैसे पहुँचा है? अरे बेटवा, चैत राम नवमी रही, आवा रहेन नहाए जवन बाटे। अउ भुलाइ गएन, हमें रहिहै नाय सुझात बाय, हम किधर जाई किधर नाय। ई तो भला कहा तोहरे सब मिल गया बेटवा। अरे सुखे काका, वनही तीनों सुअरिया निकरी हैं मेला देखे। चैत राम नवमी वन्ने नहाए आए रही और सरसों झरत बिया खेते में गेहूं काटे लायक भवा बाय, वन्ने के हेरे आए है आज हम। अरे हाँ काका, एनही मोटकनौ लइके निकरी हैं दुइनौ जनी, कोनहू का है, ललकौ दखिनाहौ का है। अब बतावा, अइसन चाही? अबहीं ले घरे नाय पहुँची हैं, सरसों गेहूं कुल काटे लायक खेते में भवा बाय, अरसी काटे लायक भई बाय, मटर खेते में झरत बाय, मुला कुछ इनके सबके फरक नाय परत है। का बेटवा, तब भई तो अबहीं तीनों मिली आए रहिन ही, हुआँ जाए क ओनहन बतलात रहिन ही, मड़ी पर्वत पर जाए कहत रहिन ही। दखिनैया कही, "चलो जिज्जी मड़ी पर्वत पर टहराई लाओ," तो लइके गई मोटकनौ। देखेउ भैया गजोधर, देखेउ, हम कहन ना मेला मा से निकर गई वनहन, और मेला देखे जइहैं जरूर। ए भैया, तो अब चली मड़ी पर्वत पे का? हाँ भैया, वहीं जावा तब है पउबा वनहन तीनों का, और नहीं तब्बा वनहन तीनों वहू से लमफट होइहैं कहूँ। चली भैया बनवारी का मड़ी पर्वत पे? हमसे काहे पूछत है भैया, हम तो राजी नहीं, जहाँ चलबा ये रहे हम वहीं चलबे, बस सिर्फ मिल जाए मोटकनौ हथियौ ना, बे वहीं उनका झोंटा पखर पखर मारी थी, उखाड़ लिए उनका बुलबुली। यहीं रुका रहा तोहरे तीन जने, और अब्बे देख्या यहीं से उतरिहैं तीनों जनी, वह सीढ़ी देखाती बा, और अब्बे जैसे उतरिहैं यहीं से तैसे देखइहैं तोहरे सबका, बस यहीं देखे रहो तोहरे सब। हाँ बनवारी भैया, सही कहत है सुखे काका, यहीं रहा जाए अपने सोन, नाहीं तब अपने सोन ऐसी चला जाए, अरे वैसे फिर लमफट होइहैं उन्हन। ए गजोधर भैया, वह देखानी तीन, वह सथवा आवत है गांठी में गांठ जोड़े। आवे दिया मोटकनों, कब्बे बताई तुनके। अरे तोहरे सब हियाँ कैसे आए रहे हो? मड़ी पर्वत पे टहरे आए रहे हो का? यो गदइहो हथियो, हमें तोहरे के नाय घूमे के रोजी बाय रे, हाँ? कई दिन होई गा निकरे घर से, कहियो चला आओ 2 दिन मा, हाँ? आज तीसरा दिन होई गा, हेरे आई तुमका हेरे, खेते मा है गेहूं सरसों कुल बेकार होत बाय, सरसों झरत बाय जवन है, अरसी झरत बाय, मटर वही में चुअत बाय। अब वो हियाँ आया है मड़ी पर्वत पे घूमे, चैत राम नवमी से घूम लिया हथियो, अब चला घरे तहार बताई थी। तो कहत बा तहार पकड़ के झोंटा इहे उखाड़ ली, और तुमका लातवा मुकनवा मारी बस सही होई जातू। मोला चला घरे, अब्बे तहार भद्दारा उतारी थम। उखाड़ा तो झोंटा पकड़ के उखाड़ा, अब्बे तुमका मजा देखाई थई। हिम्मत बे, पकड़े तो है बार, अब्बे पकड़ के जैसे मारो तू हमें ना, अब्बे देखा काउ करी थम। हाँ, घर से फुर्सत ना दई है कि कहूँ जाए बहिरे टहर घूम ले, वहूँ पीछे पीछे पहुँचा रही है। हाँ, भगवती काटू। अरे भैया, छोड़ दियो बनवारी, हियाँ बेइज्जती ना कराओ जौन है। चला घर हिन जौन करे खोए करया, पहले घरे ले चला इनके सबका।